तब जाओ खरीदो महतारी। कहाँ से खरीदी? गैस महंगा है तो कंडो महंगा है। आज बहारबे करबो दुलहिन? तब बहारे क हम्मा, तब बहारब नहीं तब काव करब? 7 बजिया, कुछ चाय नाश्ता मिली कि नाहीं? चाय नाश्ता कहाँ से मिल पाई जब गैस खतम होइ गया है? तब जब गैस भरी नाहीं जात है, तब बताओ कहाँ जान दे दी जाए के? तो जान ना दियो और का, दियर अबियर होई। अब गैस रहा तो फटाक से चढ़ाई दियत रहन। चूल्हो तो हाली बन जात है, बनाई लिया करो। तो देखो अम्मा, हम हाथ गोड़ बार के खाना ना बनाए के दे पाइब, ठीक है? तब दुलहिन, कतने दिन से तोहे कहित है कि एक ठो पड़िया लाइके दुआरी बांध दे, अपन कटिया बलतेउ खवौतेउ, गोबर रहत, अपन कंडा अंडा पाथा जात, त आज दिन कामे ना आवत। तुही सत्यार रहत ही, बांध के खवाओ, कंडा उंडा पाथा करो तो ना होई जाए, हमरे भरोसे रहत हियो। तब कहीं हमसे ना होई पाई। और एक बात बताई दी अम्मा, हम बहरे वहरे ना निकरे तो कंडा वंडा कहाँ पाथे चली जाब? तब अब निकरा एक बारी, निकरा और जाओ लकड़ी कंडा, लकड़ी उकड़ी बीन के लाओ। हम ना जाब लकड़ी उकड़ी बीने, ठीक है? हम ना खाब तो तोहरो लोग ना खाए, वो का? तब ऐसे भूखा रहो और का? भूखा रहती हूँ नहीं। हम तो कौनी में रही ले भूखा, अबे तार भतराई तो तार देहिया काटी। चले जाओ बूढ़ा, तब यहाँ भतार उतार निहारो। जब हम नहीं खाब तो नहीं कहाँ खाई ले हैं। अम्मा। आइ गए भैया? हाँ, आइ गए। हियाँ का करत हियो? तब का करी, हियाँ बैठी ना रही तो। 7 बज गए, उठी बाहर टारत ही, खाना ना कुछ नहीं बनाई। आखिर खाना काहे नहीं बनाइन भाई? पता नहीं कौन चीज के मुँह फुलाए, कहा थे कि ना बनाई खाना। उनका दिमाग खराब है कि खाना बनाए खवैबे ना करी है। सबेर से भूखे बैठी हैं। अब हुआँ हमहू जल्दी पाए चला आएन, हम कहेन कि घरे खाए लेबे, कहत रही भैया खनवा बन गा है, खाए लियो तब जाओ अपने घरे। हम कहेन कि हमार मेहरारू घरे खाना बनाए हुए भाई, एक दिन वैसे नहीं खाए ना है। अब तुहिन जानो कि काहे नहीं बनाए हैं। अब पूछी थे गए ना तो ताला मारा है घर में, ये नहीं कहाँ गए? और तू यहाँ बैठी। बनाइबे ना करब खनवा। तो तलवा मार के कहाँ चली गए? गई हुई कहूँ पिछवारे बैठी हुई। अच्छा। देख ली पिछवा तो नाहीं देखे ना। जाओ देखा। हाँ अम्मा, हमार हाल चाल ठीक है, आपन बताओ, तबीयत ठीक रहत है? खाई वाई तब? चलो ठीक है। कहत रहन कि गैसवा मिलत है हुआँ? अच्छा, महंगा मिलत है। देखो अम्मा, चाहे जितना महंगा मिली, लेकिन भाभी के खाना ना बनवाई चूल्हा पे, वैसे उतना सुकुवार ही और गर्मी आई गया है, ठीक है? हाँ, तो उनके धुआं उआं बहुत ज्यादा लागत रहा। हमरे नसीब में अम्मा ना है गैस पे बनाओ, ठीक है? बुढ़िया हमार भरवौते ना ही, कहा थी रहाई तो महंगा हो गया गैस, ना भरवाओ, चूल्हा बनाओ खाना। अब चूल्हा उल्हा पे आदत ना है अम्मा, बनाओ मना ना ही कहत है। आज बनानो ना, ना है खाना वाना, वो चिल्लात ही। चलो। ई का होत है रे? चलो ठीक है अम्मा, बाद में बतवाई थे तब। ठीक, अम्मा रही। पिछुआरे लुकाए लुकाए बात करत हो, बतावत हो कि अम्मा रही, तहार दिमाग खराब है हो। हेलो, नंबरवा देख लियो, शक ना करो, अम्मे हुए। नंबरवा देख लियो। देख लियो। तो घर में बतवाए से कर रही है, पिछवा कौन जरूरत रहा? अरे आन ही बैठ गए, छाए रहा, हवा लागत रहा। छा रहा, मने इतना तेज घाम है, ऐसे बतावत ही छा रहा, ई भटवक पेड़वा तू का काव छा दियत है? तू कब आयो है? होई गए, हम्मे आए आधा घंटा होए, अम्मा के लगे चला गए नहा। घर में ताला मारे ही। तू कहूँ चला जात है तो आग मन नहीं कहत है? कहत है भाई, लेकिन नेवता हकारी में यहाँ टाइम लाग जात है। अब बुआ रोके लागिन कहीं कि रुक जाओ भैया, तब्बो खाना नाहीं खाएन है। हम कहेन कि जाब घरे खाना खाब। अब तोहरे हाथ के बनावा और स्वाद रहत है। अब हुआँ जाओ नेवता हकारी में तो उतना बढ़िया नाहीं लागत है भाई खाना पानी। तो खाना नाहीं बना है आज? खाना काहे नाहीं बना? ये बतिया तो अम्मो कहत रही। गैस नाहीं भरवाओ तो तब का हम चूल्हा बनाओ ना खवाए पाई? चूल्हा बनाए ना खवाए पइबू? अरे दादा, जब गैस नाहीं मिलत है कहूँ, तब कहाँ से ना हम भरवाई दी? वह हुआँ वो खिया तमाम हल्ला है, एजेंसी पे यहाँ सब लाइन लगावत है, ऐसे गैस आवत है, जेकर चीन परिचय रहत है, उन्हें मिल जात है, नहीं बाकी और आदमी ऐसे लाइन लगाए रहत है, बस चला जात है। मिलत है, लेकिन पैसा ज्यादा लागत है। ठीक है, भरवाई दियो। पैसा ज्यादा लागत है? हाँ, 1000 से 2000 लागत है। तो भाई, अब अम्मा के हाथ में यहाँ मलकाना है, अगर अम्मा कहिन तो गैस भरगा, अगर अम्मा कहिन नाही तो गैस नाही भरगा। तब ठीक है, और का, भूखे रहो और का, जब गैस भरवा के आई तब बनाइ के दियब। भूखे रहा? तब का करी? अच्छा चल, अम्मा से हम बात गर्मी लागत है कि नहीं? चल चल, अम्मा से बात करीथे, परेशान ना हो। चलो। हियाँ आई घमवा में बैठी ही। बाबूलाल भाई। का हो? कहत कंडा बेचत हो? हाँ, बेचित तो है भैया। तो कै रुपये में दियत हो? 500 रुपया बोरा दीत। अरे यार, बहुत महंगा है, 500 रुपया में यहाँ। अरे यार, कितना मेहनत किहन, महंगा लागत है तोका भैया, बताओ। गन्ना हियाँ जाए जाए के घास काटन है, ठीक है, इमे झुराए के लकड़ी होइ गइन एकदम, ओकरे बाद में यहाँ पाथन है, कितना मेहनत लाग भैया। अरे तो इतना महंगा नाहीं दिए के चाहिए, ठीक है। देखो भैया, टाइम है अबहीं, तब बेचित है ना, ओका कंडा के पूछत रहा, कोई पूछत रहा? अरे अब गैसवा ना मिलत है तब लिए के पड़ी। तब वही चीज है भैया, अगर ना रुपया खर्च करा चाहत हो तो उठाई लियो टेंगारी, चला जाओ जंगले लकड़ी काट लाओ। देखो जंगले उंगले हम ना जाए पाए, बहुत मेहनत पड़त लकड़ी उकड़ी काटे में यहाँ, और लंग पकड़ जाओ तो दिक्कत है। तो भैया देखो, हर सुविधा ना पाइबो, ठीक है, बाहर मेहनतो ना करे के पड़े, हर चीज का डरो लागत है, तो रुपया खर्च करे के पड़ी भैया। तो 500 रुपया ना, 200 रुपया ले लियो। हाँ, तो 200 रुपया हमें कहूँ बेकार लागत है भैया, 200 रुपया हमें दे दियो, जाए के बाद दुई कंडा उठाई लियो, जाओ अपने घरे। अरे तो दुई कंडम का होई? बात बताई दी भैया। हाँ। देखो अबहीं भैया धंधा के टाइम है, अब कोई दूसरा जने आ जाए खरीदे वाले, तो यहाँ हमार मूड ना चाटो, उठ लियो, चुप्पे निकल जाओ। ले आए भैया, जाए 500 रुपया और का। हाँ तो जाओ लेके तब आए भैया, उससे पहले ना दिखाई पड़े, ठीक है? 100-100 रुपया लेके यहाँ ना आओ। ठीक है, और का, मजबूरी है तो लावे ही पड़ी। हाँ जाओ। आयो हो खोपड़ी खाया हो तो बहिने से, हुआँ लागत है कि सब सेहत में रखा है। ज्यादा देर होइगा, खदेरुआ ना आवा है, लागत अपने मेहरारू मारे पीटे लाग। अब सास के जमाना आवा है, ना भराइब सिलेंडर, बनइहैं चूल्हे पे खाना। कतने दिन से कहत रही कि चूल्हे पे खाना बनाई दियो, लेकिन एको दिन नहीं बनाए खवावत रही। खदेरुआ मूड़े पे चढ़ाए हैं। अम्मा। हाँ भैया। तू तो कहत रही कि खनवे नहीं बनावत ही, कहती गैसवे नहीं तो कौन में बनाई? तो गैस भरिन नहीं जात है तो कहाँ से भराई ली, बताओ? वाह, देखो, अबहीं अपने अम्मा से बतुआने न कहा थी कि भर जात है। वहाँ लाइन लगावे के पड़त है, खलिए लेके चला आवत है, कहूँ नहीं भर जात है ये गैस। जइहाँ लाइन लगाई ली है, अम्मा दे दो पैसा भरवाए उठे। तो मिलत है गैसवा अम्मा, जैसे कहे मतलब कि महंगा दाम में मिलत है, महंग मिलत है। नहीं मिलत है भैया गैसवा, हम पता किहन है, कुल लई जात है भरावे, लेकिन खलिए लेके चला आवत है, नहीं भर जात है। तब आखिर कवन मेर खावा पिया जाई जब गैस चूल्हे पे ना खाना बनावे के नहीं है। चूल्हा पर? तब? जब जानत हो कि अम्मा बारे लकड़ी नाई है, न जलावे के यहाँ कंडा है, तब कौन मेर चूल्हा पे खाना बन जाई? तो बीन लावा करे, तो बीन नहीं पावत है। कब तक ना आखिर घर से बहरे निकरी हैं? के? ई नहीं, दुलहिन। बहरे ना निकरी तो हम कहाँ जाई लकड़ी बीने? तब भूखा रहा, बहरे ना निकरत हो तो। यही में ना करो अम्मा, अपने तो कहत रहे कि हमरे दुलहिनी के यहाँ केउ देख ना पावे बाहर के आदमी। तब कहत रहन भैया, तब कहत रहन बड़ी सासत है गैस के, उतना रुपया पैसा नहीं कि हम भराई पाइब। तो एक काम करो, ये घर में बैठा थी, ओकरे बाद में तू ईंधन के व्यवस्था कर दियो। और ले आओ, जब ये ना बनाए दिए तब इनके गलती है। और जब हम मर जाबे तब के ईंधन के व्यवस्था करी? आजिन मरे जात हो तू। आज का तो हमार सरवर करत हो कि हम जाई लकड़ी कंडा के व्यवस्था करी। हाँ। और इन्हें नहीं निकरे के चाही घर से बाहर, आखिर कब तक बैठी रही हैं भैया घर में? निकरो का करबो, मजबूरी है भाई। तब लकड़ी अब हम बीने जाई आज से। लकड़ी बीनो, कंडा पाथो, कंडा कहाँ मिल जाई? कंडा अधिया पे है पाथे परी। अधिया पे यहाँ अब वो जमाना चला गए है गैस वाला, केउ ना पाथे दी कंडा, ठीक है? तब लकड़िया बीन लावा करे। कंडा वालन के भाव ना मिलत हुई है शायद। तब सही तो कहत हो बतिया। तो एक काम करो, भाई वो नाई जाना समझत ही। आज भरे जाओ तो बीन लाओ, नहीं कि उस मांग लाओ लकड़ी कंडा। ओकरे बाद में यहाँ तब काल से जाई, बताई दिहो। जाई आपन बीन लावा करी। कोई नाई मांगे देत है भैया, 100-200 रुपए की एक कंडा मिलत है। तब जाओ खरीदो महतारी। कहाँ से खरीदी? गैस महंगा है तो कंडो महंगा है। तब आखिर कहाँ, मतलब, अपने मेहररुआ का हम कहाँ भेज दी दादा? तू कहूँ ना भेजो, भूखे रहो, रहे दियो। उ ना रह पाई भूखे, ओकर तबीयत खराब हुई जात है। तबीयत तो हमरो खराब है, सबेर से कुछो नाई खाए न, का करी? जहिया उ खाना नाई खाती और चाय नाई पियती, ओकर मूड पिराए लागत है, आज पिरात है, बतावत रही। आय? तो हमहिन का कौन बनाए के दे, हमहिन कौन खाएन, हमार मूड़ पिरात है, तबीयत नहीं सही है। कहाँ जाई लकड़ी कंडा हियाँ रे, बता? ये जिद किहा ही दादा, अब ना जइहे कहूँ। महतारी हुए बिन्ने काव कही, चलो हमरे नियरा जाए कहूँ। चलो। जाओ हियरा, घर से निकरे के ना कहा। बे बच्चा, लकड़ी वकड़ी नाई है, देखत हो, बगियो में नाई लकड़ी है। गिरे ना है, हे। और जौन गिरा हुआ ये सबका लाला परा है, सब बीन ले जात हुए। तब्बे तो मिलत ना है। हम तो कही थे पतिया उतिया बहार ले चली तो। ऊपरौ नाई झुरान है, नाई तो चढ़ जाई। बे, कुल हरियर भय बाटे, बौरा है, देखन ना है, ओ, तोरे लायक थोड़ी है। बीन लो, बीन लो, इसे बीन लो। ए भैया, का होत? लकड़ी बीना जात है। काहे लकड़ी बीनत है बाबू, हमसे पूछे रहा? अरे भैया, नाई पूछे ना, तोहरे घरे काव जाई पूछे यार, थोरे लकड़ी बीने खरती। अरे भैया, सबका इतना महंगाई है, तू बिना पूछे से आए हो वहाँ वो करे। हाँ, धई लो, धई लो। धई ना लियो, कहीं धई दियो। काहे धई दियो भैया, इतना मेहनत से बीना का है? अरे यार, मेहनत से बीने हो, पेड़वा केकइ हुआ? अरे पेड़वा तोहरे हुआ भैया, तो का भ बीन लिहान? ना तो रखो। तूरत थोड़ी है। अरे ना तूरी हो, उठे का अरे रखो। चोरत काहे को हाथे से भैया? अरे यार, लकड़िया हमार हो तो के छोरी? तो मेहनत नाई लागे बीने में यहाँ? पेड़वा बैठा में मेहनत नाई लाग रहा है, एका सींचे में मेहनत नाई लागत है, देखे में है, एका मेहनत नाई लागत है। तूरा नाई गा है, बीना गा है, बीने खरती क्यों नाई रोकत है? हम रोकित है? नाही तो ये ना। सही तो कई महंगाई है भैया। चलो हो। अरे तू रखबो का, छोड़ो। और निकलो भैया, बगिया में की निकलो। अरे तू गाँव नाई रहत हो बाबूलाल? हम रहित है, लेकिन जब तक हमार टाइम है, हम ये सब भूला। भूला हो? हाँ। तब तू कौनो काम लागी तब आयो ना। अरे जाओ तोहरे सब हुआँ, बाद में देखा जाए। हाँ, तो पैसा कमी पड़ी तब अइबो कहबो भैया तनी दे दो पैसा, ठीक है? समझाई दे बाबू। का समझाई दी, हम तोहरे बारे में नहीं जानी का? अरे चुप रहो दादा, इनके 4-5 बीघा में यहाँ बगिया लाग है, वह बाबूलाल ना होए जो हमरे साथ मजूरिया करे जात रहे। अच्छा। हाँ। दूसर के हुए? तब और का? ठीक है दादा। जब तू घर से बाहर निकरता ही ना है, तब कहाँ से तू जानत हो? इन्हों के इत्तेफाक से नमुआ बाबूलाल है। अच्छा। अब जाओ घरे, आपन पंचायत करो सब, जाओ। चलो भगाए दिन तब का हो। हाँ, जाओ। हे। का हो? तू घरे जाओ, अब हम आइत है। कहाँ तू जात हो? अब हम व्यवस्था के लेके आइत है लकड़ी कंडा के, ठीक है? तू जाओ, तू रहत हो तो हमहू डरवाई दियत हो, और अपना तो डराता है हो। अरे तब कैसे मार करे जाई दादा? तू जाओ तो बताई। पता ना है कहाँ तू जात हो व्यवस्था करे। चलो ना खावा जाए, भूखे रहा जाई। ऐसे कैसे हम भूखे ना रह पाइत है, ठीक है? और हम तुम ना रहाई दियब। जाइत हब्बा कहूँ से ना कहूँ से तो लइके अइबे करब। मारे कंडा का पाथा है, यही में से लाओ 10-20 कंडा उठाई ली और लइके जाई खाना वाना बनाई। क्यों खाइयो तो ना, तो देखे ना दादा, कान केकर होबो करे। अरे होय, होय, होय। हियाँ आओ, वहीं ओका रख के हियाँ आओ। रख के आओ फट दे, जौन में रखा रहा वैसे रख के आओ। काहे, तोहरे हुए? अरे वो रखो पहले, जौन और रखे लिहा हो। फट दे बहरे आओ, आओ। ये बताओ हमें, अब भाई तोका बगीवा में की भगाए ना, तोरे समझ में ना आवा का? मने यह बगीवा तोहरे हुए? हाँ, यह बगीवा हमरे हुए। ठीक है। तो इतना कंडा पाथे हो भैया, दे नहीं देते हो? ना दिया, वो काम बेचित है। बेचत हो, गाँव गड़े खो तब का? अभी लकड़िया कहाँ पाए तू? ए, लकड़िया के हाथ न लगाओ, ठीक है? ये दूसरे में के लेके आए कहाँ हैं। दूसरा लेके आए? वह वहीं पड़ा रहा। कहाँ पड़ा रहा? वह हियाँ से ई आर पार जहाँ तक तोहार निगाह जात है, वहाँ तक पूरा हमार खेत और हमरे बगिया। तो छोड़ो हो, छोड़बो? वहाँ खदेरू को वजह से कुछ ना बोले ना। हमें लागत है नैहरों में अपने तू चोरी कर रहे हो का? तार दिमाग खराब है? दिमाग का खराब है भाई? अब मने बगिया में के भगाई देने बा, हमार कंडवा उल्टे बा। गैस का इतना किल्लत ना हुआ ना तो लकड़ी कंडा काम ना रहा, ठीक हाँ, है? तो किल्लत है तो हमार समय है भाई, हम बेची थे महंगा, लाओ पैसा लेके आओ, लेके जाओ। पैसा लाओ, लेके जाओ। छुअल लिया था हाथे से ये। दोबारा हमरे ऐसी कहूँ बगिया में खेते में दिखाई ना पड़ो, हम बताए देत। हम जानी कि तोहार हुआ ना तो हम गोड़ ना धरी, लेकिन हम नाहीं पता रहा कि अब जान पायू, अब जान पायू। जान पाए। तब ना धरे अब गोड़। आई हुआ बड़की बताओ, हो बगीवा से भगाए ना कंडवा चोरावत ही, हमें लागत है सही में अपने नैहरों में चोरिये करत रही। ये हमरे बगिये के तो नाय लागत, चाहे जे कहे छोड़ लिहन, बात खतम। अपने लकड़ी बीचे में यहीं रख देत। वो बिकाई जाए 4-5 रुपए। हाँ, अजीबो गरीब मेहरारू। कहाँ रहि गई? 1 घंटा होइ गए। कहिस चलो घरे, अब्बे हम लेके आइत है। पता नाहीं कहाँ रहि गए। यहाँ आवत ही। हे। का हुआ? 1 घंटा पूरे तुहका होइगा। कहीं तो चलो हम लेके आइत है, लायो भला। बेइज्जती होइ जात है बच्चा। कौन बेइज्जती होइ जात है? जे बगियो में नहीं मिला रहे। हाँ। उनके ही सागौन का बगिया है। हाँ, है तो। वही में कंडा पाथा रहा तो हम कहन लाओ, वही में से ले ली दो चार कंडा। अरे दादा। फिर हुआँ आइ गए, ऐसा ऐसा बात बोल दिए कि का टेढ़ है, नाहीं तो हुआँ हाथे से ना धराइ लिया, तो करे बगिया में हलई नाहीं चाहत रहा। दूसरे में से लकड़ी बीने रहन, वो धराइ लिए, कहे हमरे ही में की हुआ है। चलो छोड़ो, हटाओ, अब ना जाओ केहू मइहाँ, जब तक नाहीं मिलत है तब तक आपन भूखन प्यासन रहा जाई, कौनो मेर काटा जाई। मने कहा थे तू अपने नैहरों में चोर रह्यो। चोर रह्यो। ऐसा ही पर्चियो ना आवत है केहू के, नहीं तो चला जात गन्ना छोल के लावा जात, तब पाती से ना खाना बनावा जात। वह तो। हम अंदाजित है पर्ची केहू के यहाँ, अगर आएगा मौके पे यहाँ, हाँ। तब चला जाई दोनों परानी गन्ना छोल के लावा जाई, और वहीं से खाना बनाए खावा जाई। ठीक है। आई गयो, बड़ा टाइम लगाई दिहा। अरे तब का करी? बैठो दुलहिन। बैठी ही अम्मा। का भा, मिला? अरे बैठी तो नहीं। बैठ ना जाए। तू यहाँ बैठ, हम नीचे बैठ जाई। ठीक है। का बताई अम्मा, बड़ी कुल परेशानी है। कुल हथवा से छोल लिया थे लकड़िया वकड़िया। अब पता चला? पता का चला अम्मा, देखत ही वैसा हथवा में लिहे रहे ना, छुअल लिहिन है ऐसे लकड़िया कंडवा। कतने कष्टी से मतलब आवत है कुल। तब कहत रहे दुलहिन चूल्हे बनाओ, लेकिन नाहीं मानत रहे। हाँ। कहन एक ठो पड़िया जियाइ ले, गोबर होत है, लकड़िन कंडा निकरत, खाना बनावे भरे। ले आओ अम्मा पड़िया उड़िया। टाइम टेबल के कौनो पता है कब बदल जाए? जब गैस मिलत रहा तब मिलत रहा, अब मिलतो है तो उतना महंगा, उतना महंगा, जितना आमदनी ना उससे ज्यादा खर्चा है। कहाँ से मने गैस भराए पे बताओ? ठीक अम्मा, तू पड़िया ले आओ, हम राखब। हे, जौन अम्मा समझावत ही, नीके के लिए समझावत ही, ठीक है? आपदा बताए के ना आवत है। सही कहत हो। अब आज मजबूरी पर गए, गैस कहूँ मिलते ही ना है। अब मुहारे पे यहाँ पड़िया हुआ, तो ओके गोबर पानी पथती हो, ओकरे बाद में यहाँ ओका खवती जियौती हो, तो दूध लागत, ओका आराम से पीती हो, तंदुरुस्त बना रहा, तो ओकरे बाद में यहाँ ईंधन बारे दिक्कतें ना रहा। तब अपना समझ, तब ना अरे अम्मा, सबसे बढ़िया काम कि ओका लीपो सही तो, तब ओके गोबर। का? जाओ ले एक ठो पड़िया, हम राखब, ओकर जियाइब खवाइब, आ गोबर ओबर पाथे में इतना दिक्कत ना हो पावे, देखत हो कितना बेइज्जती भा है। जा कहूँ पता करके पड़ी वाला यार एक ठो। ले आइब अम्मा, तू हमसे कहत रही तो इनसे पूछा रहन कि जैसे भाई करे धरे कि नहीं खाए। हम तो अपन कहूँ कामे धंधा चला गए तो हम कहाँ पड़िया खवाए पाई। तब तब ये हाँ, हाँ, करब अम्मा। तब ये कहि देत रही, "नाही ना लाए हमरे जीव के बवाल।" तो ही करती हम पीछे हट जात रहन। अब आँख खुला? हाँ, आँख खुलि गए। ले आई, मने करबो? ले आओ, हम करब। तब ठीक है, और का? टेंशन ना लियो, अबहिन तार सास जिंदा बैठी ही, जाइत हम लकड़ी कंडा के व्यवस्था करीत है। ठीक, अम्मा भूख बहुत तेज लाग है। जाइत है हम लकड़ी कंडा के व्यवस्था करा। और यही खातिर दुलहिन समझावत रहन, तब नाय मानत रही। नाय अम्मा, मान गए ना हम। ठीक है, तब हम जाइत हैं, पानी वानी भरा। अरे बैठो हियाँ, तब बताई। का? देखो, तू कहत रही कि अम्मा तहार बहुत खराब ही। अब तुमका लाग कि समझावे खरती इतना डांटत बोलत रही? लाग। लाग ना? हाँ, तो सबके सास एक नियर नाय होती, अलग अलग होती। हाँ, हमार महतारी जितना हम्मे मोहाती, उतने तुहूँ मोहाती। चलो ठीक, हाँ, दे पानी वानी भर के धई ली तब। हाँ, पानी वानी भर के धई लियो, ओकरे बाद में यहाँ गई ही कंडा लकड़ी लई है, बनाओ खाओ इत्मीनान से। लेकिन एक बात अब कान खोल के सुन लियो। हमरे महतारी का आपन महतारी मानो। तो हम कहाँ कुछ कहत रहन, कुछ झगड़ लड़ाई करत रहन या गैसवा खत्ती चाहे जौन कहि दिहन है। हाँ तो भाई, वह नीके खत्ती समझावत ही तो मन रिस गुस्सा ना दिखावा करो। चलो ठीक है, ना दिखाई। हाँ ठीक।